हे बच्ची, हे बिटिया सुन ले तू तो। अरे अपने बाबू से कह दे कि जौन है अच्छी दवाइया बता दे कैसे खाए बाटे बिटिया। नहीं खाब न बुखारवा उतरे ना बिटिया। बहुत परेशान है रहती अब खांसत खांसत इतनी खोखी आए बिटिया। रजवा रजवा जैसे लागत बा पिरात बा कुल एक एक हड्डिया पिरात बाटे। बुलाए दे बिटिया बुलाए दे। दवाइयों कही दे खोखिया वाली ख़त्म हो गई बाटे, दूसर ले आए दे। बहुत जौन है रात भर सोए ना पाए ही बच्ची। काऊ कहती है बैठी रही। अरे बिटिया तोहरे सबका काऊ कही रची बोलावे कहत यह बैठी रहा। अब यह दिन हमारा आई गे बाटे भला बतावा लेनी। छोट छोट रहत गया कितना कितना काव काव तोहरे सबके बिना कीन। आवाज़ कहत यह बैठी रहा चुपाई मारे रहा। जा बिटिया जा, कलजुग लाग बाटे जानत ही। कलजुग चलत बाटे वही कलजुगे मकई तुहूँ वहू बिटिया। अब वहीं रची हाथ गोड़ चलत बा थोड़ के बीमार भई तो ही हाल ये है। कहूँ खटिया पर जा तो तोहरे सबे काव करत जावा, उठावे बैठावे परे तो काव करत जावा। हमें ना भरोसा बा कि हम क्यों करे कुछ ना। बरबरात ही ना ही बच्ची, अब बरबरात ना ने हम तो अपन कर्म ही कर्मवन जौन लिख के आए बाटी ना वह बतावत है। यह लिख के आए ही कितना बड़ा परिवार हमार, क्यों पूछिए ना ने केहू टाइम ना ने हमरे लगे बैठे के एक लोटा पानी दे के कि तू का होत बा कहा ना होत बाटे। केहू पूछे वाला ना ने, केहू पूछे वाला ना केवल परिवार बिना मरत रहे थे बस। जब तक मनई जियत रहा है हाय परिवार कह के मरत रहा है। यही परिवार हन बतावा ये माँ परिवार हन क्यों हमें 75 ना। रात भर खोखत जैसे लागत बा माँ जीव निकल जाए। लेकिन कहत ही अच्छी दवाइया बताए दे। खोखी दवाई ख़त्म हो गए बाटे। मंगाए दे बहनी कह दे भैया जात हाँ चौराहा ले ही हैं। अच्छा बुलाए दे हम कह देवे भैया बुलाए दे। बहुत ना बोलत है, बहुत बोलत है। काव कहत यह बिटिया हमें बहुत तकलीफ है एकरे मारे बोलत है। और का जो ना सौग लग बेटे है तो क्या दवाई लेके आए हैं। एक को दवाई फायदा करती बेटे या काज नहीं कौन कौन दवाई डॉक्टर दे दिए हैं। एक को दवाई फायदा ना करती बेटे। रात भर बुखार चढ़ा बाटे, रात भर खोखी आवत बेटे, खांस खोखत जैसे लागत बाटे ई कुल दर्द करे लाग बाटे। बोल ही ना निकलत बे हमरे कि तू का जनाए ना पड़त बाटे। हाँ जा बुलाए दे बिटिया, जा बुलाए दे भैया से हम कह देवे खोखी एक दवाइया ख़त्म हो गई बाटे। भैया हे भैया ये खोखी एक दवाइया जौन ला रहा है ये ख़त्म हो गई बाटे, दूसर दवाइया ला दे बेटवा। रतिया बहुत खोखी आए है बिल्कुल आराम ना आई ने भैया। तनी क्यों रच्ची आराम ना आई ने। हाँ बेटवा ले अई दवाइया जौन लाया है यो डॉक्टर से कह दिया रच्ची आराम ना आई ने अम्मा का। हाँ कई दिन खाई तो आराम हुए। अच्छा 2-3 दिन खात रहा लगातार तब बुखार आराम हुए। हाँ लेकिन खोखी दवाइया ना आई ने भैया। लाई दे बेटवा ले भैया। हाँ ठीक है भैया, लेकिन डॉक्टर से एक बार कह दिया कि माई का आराम ना आई ने बिल्कुल। रच्चू ना आया आराम में बेटवा। दवाइया ना खाए रही तो तुरंत बुखारवा चढ़ी आवत बाटे। हाँ खात रहा दवाइया खात रहा वहीं दवाइया बाटे। अब वहीं बाटे 2 खुराक दवाइया बाटे। संझवक चल जाए भियान सवेरवा तक बाटे। लेकिन खोखी दवाइया ना रही से ला दिया। हाँ रतिया बहुत खोखे भैया।
ठीक है माँ भैया, जियत रहा बना रहा भैया। हमारा बेटवा तुहिन तो है एक जने पूछे वाले है और तो क्यों पूछतर ना इन्हें के का बताई के ना पूछत बा भैया हो कुछ कहा लायक ना इन्हें। हमारा दवाई अलाय दिया हम ठीक हो जाए बस। हाँ ठीक है भैया, दवाई मिल जाए हम ठीक रही बस।